ताकत है। जय जय राम भैया रे, जय जय राम, जय जय राम। का विधायकी लड़त गया, जौन जय जय राम करत गया है? अरे काका, ये निकासन है का? निकासन नहीं ना यार। अच्छा, फिर वो बर्थडे उड्डे होए? हाँ। बर्थडे ना, कबड्डे है यार। अच्छा, हमका लागत जौन अटे प्रीत भोज होए आज, बारात लौट के आए होए फिर ना। पगलाने, बारात आवत है। बतावा ले, एक जनी खोई गया है, एक महीना गए, आवे के नामे ना लेते हैं, पता ना है कब खत्म होए उनके नेवता। ई मनई यहाँ में आ जाए, सब चीज करे, बनवे चुरवे खाए, तनिको इज्जत ना है हमारे घर में। कहो, कैसे बर्तन ना जाता? का करी यार, माजे पड़बे करे, मलकिन यहाँ ना है हमरी। कहाँ गए हैं मलकिन? अरे भैया, इस समय नेवता के सीजन चलती है, नेवता करती हैं खूब ना। मतलब उनका नेवता भेज दे, अपना ये बर्तन धो। अरे यार, जब हमका लिया ही नहीं गए, तब का करी? अरे तोका नेवता जाए कि उनके घर में रह जाए कि? अरे हाँ भैया, चली जौन अटे संझा सवेरे उठत बैठत चार गारी चार झाड़ू ले आई ना। उनका भेजे बाटे, लूक लाग गया, लग भाग्या यहाँ से प्रतापगढ़ी इलाहाबाद। अरे आप भोगिए जहाँ गए हैं, का हुआ हम थोड़ी जा। पैसो तोहरे लागे। आज तो तोहरे लागे यार। बतावा, ए सीजन में इतना नेवता पड़ा, कतो नेवता खाए के ना पाए हम। का हमार मन ना कहा, पनीर रात है मलकिन से बिना। डेराइत ना है बे, अब छोड़ के चली गए हैं, के देखे भाई, हम न देखब तो। चला, आज बनती है पनीर मशरूम दुइनो की। हमार नेवता बा। तोहार नेवता बा? हाँ, यार, देखत मन तैयार है हम। जूता पहने का ना, चप्पलन चलत है का। अरे यार, खाए के तो बहुत मन कहत पनीर ओनीर, रसगुल्ला रसगुल्ला, पर का करी यार, घर के मारा अपने जाइन नहीं पाई हम। मैं जानता है, हाँ। 10 किस्म के कलौंजी बनी है और पाँच किस्म के रसगुल्ला और चार किस्म के सब्जी। चार किस्म के? और का? और तीन किस्म के दाल, तीन किस्म के चावल, पूरी, खस्ता, तंदूरी। अरे कौन चाउर आवे जो तीन किस्म के बना है? अरे कितना बड़ा आवत ना? इतना बड़ा चाउर कबो देखे ना है यार हम। अबे वह कहते हैं, चला वहाँ खा के देख लेबे। एक की नाम के होत, कितना बड़ा की पुलाव। अच्छा। और का? बहुत तगड़ी जान ला व्यवस्था बा। ऐसे करा, हम बर्तन माजत है, तू हमरे भैंसी के पानी पियाई दे, गोबर तनिक काढ़ के बहा दे, घुरुम चली तो। हाँ, मतलब हम तो करे नेवतो लिया चलिए, तार कमो कराई है। तो यार के करे बतावा, ता वही न करे तो घरे के आए हमरे बतावा। अरे आए बात कह लिया यार, चला खा के लौट गया की। तालक टेंशन है ना, ना काहे मेहरारू कुल मार के गए है। तलवा मार दिया है। और का हुई मारा हम रही भैया, एक के चूल्हा, ये तीन ठे टाठी दे दे हम बनवा चुरोत पारा है। तो का ठीक कराई हुए छोटवा? अरे अब का बताई यार, हम अपन गए हैं बढ़िया बढ़िया खात में। चला एक बार, चला भाई। कितनी दूर है? चलता ही आज हम घर दुआर छोड़ देते राम भरोसे। अरे रतिया में लौट गया हो यार। और जानता है, बारात आवत है, एक से एक देखे हुए। जब रात आ, ये निगाह रात हमेशा जहाँ जाता। हाँ। का बर्तनवा माजी फिर चली ऐसे? रख दे, का धोता है? खाए को है तो बिहान जब खाए को धोया ही। चला, कितनी दूर है पाए? अरे यार, बहुत दूर ना है ना, 10 किलोमीटर है बस। 10 किलोमीटर यार, हम चली न पाउब, कनिया पिरात यार बहुत। गाड़ी वाड़ी ले ले अपन। गाड़ी में तेल ना है ना यार, पैसा ना है हमरे लगे। तो हम जानते हैं ना, ये बहाना रहे। बियाह में ले ले तब तो गाड़ी, तेल ले लाओ, जुहाबे ना करत तोरे। दरअसल बे, तेल एक बात ना है ना, चाबी मेहरारू लेके चली गई है। हे भगवान, चला आप पैदल आओ तुम। का बे मंटुआ? हाँ। ई बताओ बे, तै दोपहरिया में एकदम लिया के तो निकरा है सारे, नहीं के पाँच गाँव पार होइ गए, छठा गाँव वह देखाता है। साले नहीं के 10 किलोमीटर बोल के 15 किलोमीटर चलाया पैदल। अबे तक पता नहीं ना कौन नेवता है। अच्छा ही बताओ बे, कौने गाँव नेवता है तो सही सही बताओ, काहे कि हम थक गया ही, हालत बहुत खराब है। ये जान ला पियास के मारा ना गटई गड़े ला। मरबत ना? अरे सारे, तोहरे अगर इहे रहे ना ऐसे हालत तो मरी जाब हम। अरे मरे के ना कहती, हमका त न मरबे, बताओ तो। ना है तोहका ना बताओ, बताओ अच्छा, तो अगले वाले गाँव में है का? नहीं यार, हेरत ही कतौ के जान मिलिन जाए ना। का कहे? हेरत ही कतौ के जान मिलिन जाए, हमरे रिश्तेदारी में ना कतौ नेवता। तोरे रिश्तेदारी में कतौ नेवता ना है ना? हाँ। तब का, जौन आटा घरे बर्तन माजत रहे, तू कहे चला हमरे रिश्तेदारी में नेवता है। अरे तो कहे 10 किलोमीटर के अंदर हम कजान कतौ मिलिन जाए नेवतवा। अब खाए के लौट गया, खाइन के तो है। खाइन के तो है, 10 साल नहीं के पनीरी के, कलौजी के, रसगुल्ला के लालच दे के लिया आया, वो पता नहीं ना दे कि नसीब होए आज खाना कि नहीं। होए, होए, लगन आज तेज है, होए। लगन तेज है ये आए भाई। लेकिन यार इतना से घूम लीन यार, कतौ मिले ना कैसे यार अभी तक। दा बे, हम तो कहते लौट चला घरे। नहीं, लौटा जिन, थोड़ की है, कौन हम चला और ली तो। चला। नसीब है, भगवान कहे हैं। नसीब है तो का और कहिया वैसन पिरात या निहुरे निहुरे चलत है। नहीं, ऐसे फिर पूरी खाता रसगुल्ला। अरे मिल गए, अरे मिल गए, मिल गए बे। का मिल गए बे? यार राड लगा है। हाँ बे, राड तो लाग है। अब यह पकड़ के चली जाए, कतौ न्योता होए। अरे बे, उ गाड़ा है, ओका कहाँ पकड़ के चल पउबे तू? तारवा पकड़ के चली? हाँ, ऐसे करा, तार पकड़ के चला, जहाँ उ होए, वहीं जाए लिया के। तार पकड़ के चलबू, तो पूरी न खाबू, ऊपर पहुँच जाबू। ओ कैसे बे? देखत देखत चला ऐसे बस। चला भाई, कम से कम रसगुल्ला आज नसीब होए। हाँ भाई, जो निहुर गया एकदम। करिया पिरा दिया, बताओ तो, मारे पियास के मारे गटई झुराई गया है। पहले जाते मान न, ले आया एक जग पानी पियाया हमका, और रसगुल्ला चार पाँच ठे ले आया, दे दिया, खाई ले। हाँ, तो हमारे रिश्तेदार है ना। अरे रिश्तेदार ना भाई, गाँव तो है बे। हाँ, चल तो जौन मिले दू जने खाए हो कि तोका लाए के अकेले खवाओ। चला भाई। कबे, ई बताओ, पहुँचबो करे हो कि ना जहाँ नेवतवा है? कब्बे से ही तारीख देखत देखत चला आवत है, 1 किलोमीटर तो चला आए। अब घर पहुँचत बाटे, चला देखी जाके जानी घर में बंद है खाना। अरे हाँ, बता, बता, ऐसे बिना पूछे क्यों घरे मिल जावे, चली लातो खाई तोहरे चक्कर में। आ हुआँ जहाँ चलता है ना, हाँ। सही से रहा, और सबसे जयरमी उर्मी कर लिहा बढ़िया, जोने को जान न पावे, बिना नेवता के आया है। ठीक है, तू ही चाहे जोन करावा ना। तोका हम समझावत ही, हम सही है। चला लबलबा ठीक। तू है। लबलबा तू है, बिना नेवता के तू आवता, कहत हमका है। लागत है पहुँच गई ही, वो देखो टेंट। अरे, कहाँ पे टेंट वेंट लाग तो है। खाना बढ़िया बनत है ना? महकत है। जय जय राम भैया रे, जय जय राम, जय जय राम। का विधायकी लड़त गया जौन जय जय राम करत गया है? अरे यार, अपना रास्ता में आवत रहे, जो ना कहा कि जय जय मिले, जय जय राम कह ले, अब बतावत है। देखा था भाई, एक लखत जाता हूँ मैं, जैन जी बिना नेवता का है, तो मैं फिर खाऊ। अरे यार, एक तू जानता है नेवता का, बिना नेवता का ही है, का हमहू जानते बिना नेवता, ऊ तो ना जानत रहन यार, जय राम। देखत रहा कैसे लखत रहन ऐसे, ऐसे। अरे तो यार, लखबे करिए और का, उन्हों जानत होइए रिश्तेदार हैं। हाँ, तो चल के बैठा आराम से, ठीक है, खाना लागे तुरंत टूट पड़ जाए, खाई भाग जाइए। वाह, काका बैठा हैं, पहले चला काका के लगे तब। हाँ, वाह। राम काका, जय राम। जय राम भैया, जय राम, बैठा। और काका, पानी वानी पिया कि नहीं? पानी सानी तब हमने पिए। काका, पानी सनिए मंगा दे, हम सब पीली, बड़े घाम में चला आवत है बहुत दूर से। अरे का बताए रहे, पानी उनी रखे रहे, पानी पिए के मिले। अरे काका यार, रिश्तेदारी आए ही तो यार पानी करबे करे। हाँ, तो तहा घर दुआर आटे मंगाए लेना केहू से। अरे तो मंगावत है यार, काहे परेशान है? हाँ काका। ई बताओ, बहुत ज्यादा तेज प्यास लगी है। ये बताओ भाई, कम से कम 15-20 किलोमीटर से हम सब पैदल आवत है। कहो घाम शीत कतो ना तू पियासा है। ये देखा काका, तू तो हियाँ बैठा है, तोहका का पता चला, तनिक बहरवा निकरा। अच्छा, रोडो पर। और काका हो? का? हाँ। अच्छा काका, ये निकासन है का? निकासन नहीं ना यार। अच्छा, फिर वो बर्थडे उड्डे होए? हाँ। बर्थडे ना, कबड्डे है यार। अच्छा, हमका लागत जौन अटे प्रीत भोज होए आज, बारात लौट के आए होए फिर ना? पगलाने, बारात आवत है। अच्छा। कहो। हाँ काका। तोहका सब न्योता मिला है, बिना न्योता का आया है, तब पूछताछ करता है जौन। का बात करे यार काका, 501 रुपया दहेजा लिखाए के आवत है राजू। अच्छा। और का कार्ड मिला है घरे, स्पेशल का रहने दे। दे, अच्छा। हाँ। ठीक है, फिर अच्छी बात है। पनिया मंगाओ, फिर पी ले। ए, तो पानी लेके आओ, जग ले तो। वो रसगुल्ला मंगा दे दो तुम। रसगुल्ला? बना होबे करे, बारात आवत है को? हाँ, बना तो है। वो भाई, मंगा दे। रसगुल्ला अगर खवासा त घरे जाए परे उठ के हमका। नहीं काका, तू रहे दे, हम सब जाते खुदे पी लेब, जानता है? हाँ, तो जा घरे पानी पी के आओ, फिर आगे चला कारबार देखा तो। अच्छा, रसगुल्ला अंदर रखा बा कि अबे हलवाई के लगा होए, ताजा बनोत ही? नाही, पछरो रखा है यार। ए, चल बे। चलो। पानी पी पहिले। का हो मामा? हाँ भैया, बैठा। यार, जब तोहरे हियाँ से रिश्तेदार आवत हैं, तो उनका यार घरे दुआरे बैठा के पानी पियावा करा, तब इन्हों देखा था इस पगलन खान यार, जय राम, जय राम करे यहाँ। अरे यार भैया, हमारे रिश्तेदार ना है ना, पता नहीं कहाँ से आया है। यार, का बात करता, हम जानी तोहार रिश्तेदार हैं, रुका बताई थे। ओए, रुक बे। यहाँ आ, यहाँ आ पहले। का भैया? तेरा दोनों के है यार? अरे यार भैया, रिश्तेदारी आई नहीं होता है, आज बारात आवती है। अरे बारात आवती है, हमको पता है कहाँ के रिश्तेदार है। आए? हाँ। अरे यार, जौन नहीं काका बैठा रहन ना, हाँ। बस उन्हें गाँव ने तो ही बगलिए घर। अच्छा। और का न्योता दे रहन काका हमका सबका, तब आई। हाँ, मतलब पानी उनी पिए के चाही तो कसे ना। अरे यार भैया यार, जान ले अपने पानी पिए के चाही, साले बगैर न्योता का आज ये रिश्तेदारी बनावता, चोर है का रे तन? अरे नहीं यार भैया, काका के बुलाओ, पूछ ले, चाहे न्योता दे कबे। और का? काका से पूछ के आवत ही, वो हमार मामा हैं। हाँ? हाँ। तू क्या है भैया? चल तो बताई के ही। चल।